लोगों के बीच में आना हुआ। भैया, ठंडी इस समय बहुत ज़्यादा पड़त है और आप लोग ये ठंडी में कैसे अहन, का करत हन, कौड़ा खूब तापत हन कि नाय, सलोनी खात हन कि नाय, और दही चिउड़ा खात हन कि नाय, एकरे विषय में कुछ बताइए ज़रूर। और भैया, कुछ दिन से हम लोग वीडियो नहीं बना पा रहे थे, थोड़ा व्यस्तता थी, तो प्रयास करेंगे आज शाम को आप लोगों के बीच में एक वीडियो पहुंचेगा शॉर्ट। तो आप लोग हमारे चैनल ओम म्यूजिक को, विपिन पाठक व्लॉग को और वीएस शॉर्ट कॉमेडी को अपना प्यार दुलार यूं ही देते रहें और अपना आशीर्वाद हमेशा हमारे चैनल पर देते रहें। और हम लोग इस समय भैया धूप ले रहे हैं सामने, और भाई साहब हमारे देखिए बैठकर धूप ले रहे हैं और मोबाइल भी चला रहे हैं। हाय। देखिए भैया, घाम लेत कैसन लागत बा? बहुत सुंदर लागत है, यह कि ऐसे ही का कहिए, धूप लेत रहे जिंदगी भर, का कहिए, तो 4 महीना सारी जिंदगी के दुख दरिद्र सब दूर हो गया है भैया। अब आपो सब का कहिए, हमार का कहिए, आशीर्वाद बा, आपो सब खाली मजा करें गांव देश में। और गर्मी अगर का कही जात, वो रहे तब धूप लेत के कैसे लागे? गर्मी रहे तब धूप मत लें आप सब लोग। तब का कहिए, गर्मी में तो भाई छाँव में रही, ना धूप लग जाए। सलोनी उलोनी खाता ठंडी में? खाए भाई, खाए की बात करता है। आलू भूज खूब खात होबे। अरे, यहाँ सब में जौने मिलत बा, आलू, सलोनी, चाय, नमकीन, जौन कुल पच जाता है। कुल पच जाता है, का कही जाता है कि भैया, आप जान लें कि भैया सबेरहा आलू कौड़ा में डार देथिन और कंद सबेरे कुछ नाश्ता पानी कइ लेथिन, ओकरे बाद ऐसे घमौनी लेत रहथिन, वहाँ नहाए लेइहैं, फिर तुरंत चटनी, इनका टमाटर चटनी धनिया के साथ में बहुत पसंद बा। बिल्कुल। खाना में इनका जरूर चाहे। रोटी मिल जाए तो और अति उत्तम चूल्हा वाली मिल जाए भैया, वो तो बहुत बढ़िया चीज है। ये मावा दादी देत रहिन, अब तो मैं आजकल के मेहरारू दे ना चाहतीन, लेकिन तबो कोशिश कइ लेइत है, हाँ, मिल जात है। हाँ, एक टाइम तो मिल जाए। चटनी और रोटी खा, ओकर कुछ अलगे मजा बा। भैया, वही हमसे अभी देख लें, अभी तक मफलर बांधे हैं, अभी ठंडी है, थोड़ा इससे धूप निकरत बाटे, अभी तो कम ठंडी महसूस होता है और ठंडी तो पड़ता ही बिया, दिसंबर महीना चलत बा। पछवा चलत बा भैया, ऐसा मत झाड़ के एकदम मस्त। बम्बई में तो ठंडी पड़त है भैया? बम्बई में इतना ठंडी नहीं पड़ती है। हाँ, खाली ही। खाली ही। ई देहात है भाई, राजाओं का राज्य है। एक चीज बा भैया कि ठंडी तो अपने ही सबके यहाँ यूपी में पड़त है और बम्बई में ठंडी ना पड़त, लेकिन बम्बई वाले बेचारे एक काम करत हैं कि ठंडी के समय अपन कोट और स्वेटर और टोपी लगाए लेत हैं, गर्मियों पहिन के का के अंदाज लेत हैं ठंडी। एसी चलाए लेही थोड़ बहुत, एसी चलाए लेत हैं भाई, ठंडी महसूस करत हैं थोड़ा बहुत। एसी की मतलब पहिने रही, एसी चलत रहे भैया, का कहिए तो चला ठीक बा भैया, ठंडी के एहसास उनका हो जात है। हाँ। तो ई हाल बा भैया ठंडी के मजा। आप लोगन के ठंडी के मजा कैसन मिलता है, सब कुछ हमरे लोग कमेंट बॉक्स में जरूर देइहैं। और आप लोगन के एक मिनट, हरियाली आग दिखाई देई। घाम एक हमार पालतू कुत्ता है, इहो लेता है। और एकदम चारों ओर हरियाली धुआंधार देखा। हरियाली, हरियाली, हरियाली। एकदम भगवान यहाँ निकला है, नहीं देख ले यार। हम लोग आनंद ले रहे हैं। चलिए भैया, ठीक बा, नेक्स्ट आप लोगों से व्लॉग मिलते हैं। तब तक हर हर महादेव, जय श्री राम, जय श्री कृष्ण। आप लोग स्वस्थ रहिए, मस्त रहिए और ठंडी से बचाए के रहें भैया। कौड़ा बराबर तापत रहें और खाए पी के मस्त रहें, जौन खाना पीना खाएं कुल पच जाए, कोनो प्रकार कष्ट मत सहाएं।